अरे यार, तू देखो यार, गजोधर देखो, सब टांगा है, लड़कियो पगलिया तो रे। तो ये झूठ कहत है? के? ये। वो झूठ नहीं, पिए है, तुहे ना देखात है यार। तुहे ना देखात है, कुल टांगा है पुरान पुरान। पिए है या नहीं पिए है, मम्मी नहीं बात जानी यार। हाँ? यार बेइज्जती नहीं हो चाहिए हमार। पढ़ के सब आया है तो काम कर डारो कुछ। चला जाओ तू, सामियाना पूरा देख लो, गिन लिहो, 16 ठुर हुआ गए रहा। और तुहे का भा हो? जाओ तू अपन काम करो भैया, जाओ। तुहे का भवा है? का मुँह बनाए खड़ा? मारा गया ना। काहे मारा गया? पढ़ल नहीं। हाँ, तब यहाँ पढ़ल नहीं रहो, तब अब यहाँ आए हो तो कमो ना करबो। कौन काम करे? कौन काम? जा हुआ अंदर बाहर लियो पूरा पकड़ के जाओ। गाहकी आओ तो ये लगा ना। ये घर के लौंडे सारे लचट्टा लेके चला जे हैं गाड़ी, और यहाँ टेंट बनावा रहा, मर गए भागे। हाँ, हो लबेड़ू, कहाँ गए लबेड़ू? कहाँ गए भैया लड़के लबेड़ू हो? बुलाई था। बुला यार, हार गए बहुत ज्यादा हम यार। का भाई हो? आओ, आओ, आओ भैया, आओ, आओ। कहाँ रहे भाई? बस ये तोहे लगे भर आए हैं। बैठो जी, मंगा ली कुर्सियाँ। भैया, कुर्सी उठाओ तो है। हाँ, कुर्सी। बोले, सफाई रहा है। हाँ, कुल साफ कर दो, एकदम चिक्कन कर दो। और कहो तो हाल चाल? हाल चाल ना पूछो, दिमाग खराब हो गया तोरे यहाँ आता हूँ। का भाई? अब तो मैं घर के लौंडे हैं, हाँ। दर हरामी है। सुबेरे गाड़ी लेके चला गए। हम बताएन कि हमें टेंट बनावे जाए, खेल भेड़ू हियाँ। हाँ। लेकिन एक नहीं सुने, कहीं आए जब, तो आए जब। मने गउँवा में हो कहूँ, कितना का है, भाई। अरे, अब 2 किलोमीटर यहाँ साइकिल भाज के आए ना, तो साइकिल भंगरई, भंगरई ही यार, टेंट पर ना चकत रहा है। हाँ भैया, नहीं। हाँ, तो हाँ भैया, हो वो। जय राम, जय राम, का हाल है? सुनो ये। बढ़िया है, आओ। अरे, अब सुनो, आओ तो ना यार, आओ, आओ। क्या हुआ? तो कुछ ठाने हो? हाँ, ठाने हैं भैया। का? लड़कवा का अपने ना तिलक ठाने हैं। तोहरे? हाँ। यार, गजोधर। हैं? तोहार लड़कवा तिलक लायक होइगा? अरे, अब का कहा जाए, नया जनरेशन है, हाइब्रिड जमाना है। हाँ। सर, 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 नहीं, सर। बड़ा जल्दी कह दियो यार। वही तो है, सर, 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 पर, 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 चर्चा, चर्चा बाढ़े है। अबहीं तू ही लड़का लागत हो, तोहार लड़का तिलक आवत है, वाह भाई वाह। अरे, तो का करबो बाबू, ये बप्पा लोग के बचपनिया में ब्याह करवाए दिए हैं। 14 साल के रहा। बियाहवा पहले होई गए ना। हाँ, तो लड़के जवान हो ही जाइए। सही कहा। है ना, क्या है? तो ये हम टेंट बुक करा रहा हूँ मैं। तो टेंट के कोनो कमी ना है, देख लो भाई, सब। अब देखे का है, तहार तारीफ बहुत सुने हैं। मैं तो आया ना, तो ही लगा। हमार कमो ऐसे है तारीफ करे लायक। हाँ, बस, नमो है, बस कमो ना कि हो बाबू। वह देखो, लड़की भीड़ा है कुल साफ सफाई में। हाँ, और तिलक है तो सामानवा सब पूरी आई जाई। अरे मर्दे, तुम्हें चाही का यार? हे लड़के, वो रसीद उठा लाओ दुकानी में से। हम मैं ना, हाँ। अभी जान लियो कि कम से कम चार पाँच मौजा का हम मैं ना, हाँ। भैया, हाँ। मनई खवावे के है। हाँ। तो कितना टेंट लगभग लाग जाई? पहली बार तिलक उलक ठाने हैं तो कोई अंदाजा ना है यार। तू चिंता ना करो गजोधर। हाँ। जितना हमरे है, सब भेज दी। अरे, तोरे दुइया चार ठो रुपये तो हम बेइज्जत हो जाई बस। अरे यार, ओहो, मने पूरा गजा है, तुम्हें दुई चार ठो दिखात है। वह चार पाँच मौजा मनई रही हैं। हाँ। अब इसकी नहीं जानते हो। हाँ। कुल सारे रंडी नाच बनाए दी, नहीं जो नाचे आवत ही। नाचो बनाया हो? हाँ, नाच बुक है, डीजे उजे लपौआ चाहिए हमें। अरे, तो मैंने देखा था कुल हमार सामान एकदम एक नंबर है भैया। डीजे तो नंबर एक है भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये फैजाबाद से अभी यही सीजन में उतरा है। हाँ, हाँ, हाँ। बड़ा तो भीड़ है उधर यार। कलमिया ना लाया हो? तो लिखो, हम जोन जोन बताए कलमिया थे। लाओ, कलमिया। कलमिया लिहा हो? हाँ, कलम लिहा है बाबू, कलम लिहा है। लाओ। कलम लियो। तो हम बताई थे जोन जोन चीज, लिखो। बताओ। कम से कम ना, हाँ। 18 बाई 36 के होत है, 100 में ना? हाँ, हाँ, 18 36 होत है। 18 36? हाँ। तो 10 ठुर कही दियो का? 18 36 10? हाँ, 18 36। अरे, बड़ा एरिया हो जाई भाई। अरे, चार इलाका मनई खवावे के तो लागी ना, फैलावा दिखावे के हो। गजोधर कोई कम मा है? हाँ, 10 ठुर? हाँ, 10 ठुर करो। और? और का यार? हाँ, 10 ठुर डेग पे लो। हाँ। नहीं, 10 नहीं, 15। डेगा? हाँ, डेग 15। तो कुल यक्कम 60 के बर्तनवा भर लिख दी ना। अब यार, बबरसिया जौन कही से वही लिखे, तू अपने मनस काहे करत हो यार? ओहो, सामनवा तनिको कम नाय परी भाई। हाँ, तो लिखो, हाँ, हो गया। और आओ, तू हमें कुल सराजाम गिनाए दो, पूरा देखो। कुर्सी, हाँ। सामियाना, हाँ। और ठंडी के महीना है, गद्दो रजाई चाहिए। गद्दो रजाई चाहिए। हाँ, गद्दा होइ गए, रजाई होइ गए। खटिया। चार, हाँ, खटिया कितना रही? 100-150 खटिया। हाँ? 150 खटिया। 150? हाँ। हम ओका लिख लिया, जरूरी है। हाँ, लिखो। और रेटवा हम पूछी था। अरे, तू चिंता ना करो रेट पानी भाई। और ये जोने बैठा है, कौन कुर्सी कहा जाता है एका? अरे, एका वो कहा था। अरे, ये ब्रांडेड कुर्सी है। ब्रांडेड कुर्सी हो चाहे जोन, ई कम से कम कह लियो तू 100 कुर्सी। 100 कुर्सी? हमें प्लास्टिक के कुर्सी। अरे, ये हमरे 150 है। 100 करो, बहुत है यार। 100 की हो? हाँ। भैया, 150-200 कह दियो प्लास्टिकिया वाली। हाँ, वो ही। 150 कह दो, ज्यादा नहीं। का करे के कहूँ? नहीं, नहीं, सही है। है नहीं? लाग रहा भैया, अब दालमोट मंगाई थे। और जल्दी मंगायो। और का बोली थे भैया? झूमर उमर, झूमर उमर है। यही तो तुहें कहेन कि यार कुलिहें भेज दी हम यार, लेकिन तू बात नहीं मानत नहीं यार। कुलिहें यार, अब घर के मनइवा जौन में कहीं वही हिसाब से तो बुक करइबे। झूमर होइ गए, गुब्बारा होइ गए। वो तो लड़का जाई सजाए के चलाई तो। और जौन लिख जात है शुभ तिलक 100 बोरवा चाहिए, हाँ, हाँ। गेट चाहिए। सुनत हो? हाँ। और सामियाना तो होइन गा है, हाँ। डीजे होइ गा है, हाँ। फ्लोर डेकोरेशन वो चाहिए हमें। हाँ, हाँ, माइटी वाइटी सब। अब माइटी कालीन फालीन सब पेलम पेल रही है, है ना? हाँ, हाँ। हाँ, कोई दिक्कत ना है। और ठंडी सीजन है ना, कोनो जुगाड़ में होई, काम ना होई, पैसे वहाँ करवाई दिहो। कौन चीज? कॉफी वॉफी वाला कोनो बुक कराई दो, पहचान के होई। तो कफिया वाला हम बुक कराई देबा। हाँ, तो ठीक है, अब तुम रेटवा लगाओ। अब देखो रेटवा का, रेटवा कौन बात है? 10 रुपया कुर्सी होइगा, 20 रुपया खटिया होइगा। हाँ। कुल जोड़ दी हम इकट्ठे। हाँ, जोड़ो, जोड़ो, हैं? जोड़ो। हाँ। ते हिसाबे भर लगाओ यार। मोबाइलिया ते भन दियो। ना। हैं? अरे नाही, सब आपस के बात है भैया। लाओ। हिसाबे भर लगाओ और बेईमानी वेमानी ना करो यार, कुछ हमरो वाली करो आए। नहीं, नहीं, सब आपस के बात है, काहे के परेशान? अब बहुत नाम सुने रहन, पहचान के रहे तो चला आए हैं। चार पांच टेंट हाउस छोड़ या ना चिरौरी कर रहे। काम में बाबू कोनो कमी ना पइबो। तो वही पाए तो आए तो ये हो यार, ए, संभाल के उतारो धरो हो, काहे गोहार किया हो? यहाँ दो मनई बैठा है, तोरे सब आग मुँहते हो एकदम यार। का मनई में हुए? और क्यों? चूतिया है सारे तब। अरे, मैं पटके चाहिए सामान वामान। अरे, वो लोहा लक्कड़ के सामान हो। हाँ, चलो ठीक है, जोड़ो, जोड़ो। कुल मिला के भैया, ई 22,000 बनत है। 22,000? 22,000। का भाव लगाए लिहो यार, 22,000? ज्यादा ना लागे गजोधर, हैं? हाँ। हाँ, खाली सीजन में है नहीं, ये इतना ही सट्टवा तोहार पहुँचत 35,000, 40। तब ऐसा है ना? और सुनो, हाँ। ये महा जौन है, 500 रुपया हम भाई एक्स्ट्रा जोड़ दिया। ये 500 रुपया कैसे भैया? अरे सजोग जनिया मनई रही है तो मैं अच्छा, मनई का पिए पाए का? पिए पावे। तो हम दारू तो दे दिया 500 रुपया, लेकिन तोरे मनई एक शिकायत सुने नहीं भैया। का? सुने नहीं ना? अब कोई है तो ना इसी ना, ना, इसी क्यों है? बताओ आप, आपस के बात है, खुल के बताओ। खुल के बताई? तोहरे जोन मनइवा है ना, हाँ। ये सारे छिनरा बहुत हैं। का बात करत हो, आज तक कोई शिकायत ना मिला भाई। शिकायत के बात करत हो आप? हाँ। वही फलाने गाँव में गए रहा, हाँ। सट्टा चलावे सुने ना, हाँ, हाँ। है ना? हाँ। वही जंगलों बगलिया जोन गाँव है, हाँ। ना ध्यान नहीं आवत है। कहा कोनो धर्मा कूद पड़े रहा रे, मिला ए भैया, तू जाने नहीं यार। जैसे अब इन्हें बुलाए ले जाए कामे पे, हाँ, तो केका हम देखे रही थे कि के नीक है, कि चोर है, के सार। तो एका ध्यान दियो बाबू। नहीं, ध्यान नहीं, मार कनपटा लाल कइ दिए। हाँ, तो ये बात जान लियो भैया लबेड़ू। हाँ। कुल चीज बताए दी था, पैसा तो कितना बा है? 22,000। रुपया दिए हम 20,000। हे, 100-200 कम दे दो भाई। अब 20,000 तुम्हें दिया तो दिया। और एक चीज और, टेंट में कोनो कमी नहीं होई चाहिए। कौनो कमी नहीं, कौनो कमी नहीं। और हम लड़कन का साथे में भेज दिया, अब अपना आई घंटा घंटा भर चेक करब। और एक चीज और, हाँ। और कहूँ तहार में नहीं भैया, हमारे गाँव बहुत कमीना गाँव है। छिनराई का पकड़ गए। नाही भैया। एक जन के मुँह में मूत दिया जाए। नहीं, नहीं, राम कहा जाए। ये मार पड़ी ना भैया। हम डांट देब कुल का। हाँ, हक मूत मरी है। अब ही लागे समझाए देब कि गजोधर के सट्टा हुए। और तू एक चीज कहा भैया, तू बहुत बेकार टेंट हा हो यार। इतना टाइम से बैठा हन, तोरे यहाँ टेंट बुक करान, एक ठो पानी गुटखा आज की कोई ना अरे यार, वही तो बतिये हुआ था यार। क्या? यार, हम मंगाई था। हाँ। ए भैया, है दू ठो आस्की दे दियो। हाँ यार। जाओ लड़का ले आओ दुकान पर। हाँ, बताइए यार। आस्की खाबो? हम आस्की खाते हैं यार, देसी मनई देसी चीज। हाँ। हाँ? आस्की मंगाए ना, आस्की मंगाए। हम आस्की वास्की तो खाबे करब। तो बका बुक करो। बुक आप मने का हो, तो रुपया 20,000। रुपया, चलो, 20,000 में। 20,000 ना? आस्की, हाँ। तब यार, और सब तो पियत वो तो कि ना है? अरे ना, कब्बो कब्बो हो कब्बो कब्बो, कब्बो हो जाता। हो जाता। तो सुनो बताई, हम अब वही दिन आपके हियाँ आइबे, हाँ, ना? हाँ। और संझक जूने खाए पी के जब सब खाए होइहैं जर जवार, हाँ। और वह जब नाच शुरू हुई, तो मन कही तो लइ लीन जाई। हाँ, बस वही मन कही तो लइ लीन जाई, नहीं तो। हाँ, कि तिलक उलक चढ़ी है बहना। तब चला जाए। और वही कोपटम कहूँ मार लिया जाए। नहीं, दीदी, हाँ। और बढ़िया। तेज ना बोलो, लड़कियाँ हैं, ये जानत ना है। लड़के नहीं आते तो कोनो बात ना है। तब यार वही कुल उतार दियो सामान और जाओ आए, भाड़ा हम बाद में दे देबे। हाँ, सामानवा तो बड़ा नीक नीक है भैया तोहरे यार, कहूँ सट्टम पुकरा का यार? नहीं, नवा मंगवा है। नवा मंगा है? अरे भैया, पुरान टेंटहा वो बाऊ। तो हम उहे कहा रहन कि पैसा कोनो कमी है तोहरे? जो ना तो भेज दी। हैं? नहीं भैया, का करे, कुछ जरूरी रहते लिखाई उखाई वैसे। जा पानी वानी पियाओ हे लड़कियों। हैं? जाओ उनसे मौरिया खिया ले लो, दालमोट आलमोट पानी पियाओ। तो हैं? चाहे बैठ जाओ वहीं सुताई लो। कुर्सी इसी ले आओ चाहे, अरे इसी ले आओ कुर्सिया, इसी ले आओ। चोटाई गन भैया, आवर रहन रहिया मैया। देखो, जब पुरान साधन है तो संभार के चला करो बाबू ना। चैन में फंसा लीस, कुछ पैंटी वैंटी देखा तो नोच गया यार। अब फिर जाए बोले साइकिल लेके, घर के लड़के बहुत। तो ना हो, साइकिल यहीं खड़ियाए दो, गड़िया भेजवाए दी हम तो। हाँ, गड़िया भेजवाए दो, बहुत जरूरी है, ओकर साइकिल अपन का बताए यार। हाँ भैया, लबेड़ू। बैठो। ये बताओ, ये। आओ। अरे तू बैठो पहले, बताओ, बताओ, का भाई? ये बनाया लियो रहा, हैं? का बना लिया ना, तोहरे हियाँ सट्टवा तो बुक करा रहा हमारे यार। यार, वहाँ सट्टवा बुक भय रहा, मानी सन बतिया। लेकिन तार कुर्सी ना सही रहा को, हैं? अरे यार, कुर्सिया यार भैया, अरे यार, तोड़ फाड़ कुल दे दीहिन। अरे छोड़ो यार, तू जो में बात करतो, कुर्सी, खटिया सब नवे नवा जो अरे सब खटिया पुरान ना है यार भैया, एमेर जाए तो हम रहिबे न के यार भैया। अरे नहीं यार। अरे कुछो नहीं जा। और जनरेटर क्या रहा बता तो भैया। अरे जनरेटरो खराब रहा यार, कुल एकदम से दुनिया का हाल बहा, चला आधा घंटा बंद हो गया यार। अरे भावट मारे वाली यार बात है कि दूसरे का बोला कुछ आए जी भैया, जमे सथवा रहे। अरे यार, नहीं दोबारा तो। बताई हम यार। चौकिया हटाओ मुड़े से। चौकिया हटाओ मुड़े से यार भाई। अरे, गिर जाए, गिर जाए, गिर जाए। ना यार, ई का यार? नहीं, इनके भैया तू इनके बात में ना जाओ यार। अरे यार, तू बात में ना। ये पिए है यार। ये पिए है यार। ये ना है। बिलाई जा, बिलाई ना दाओ जाबो। अगर तू इन्हें बना लियो ना, ना बिलाई ना दाओ। पिए है यार। पिए है, लालच पिए है। तो पिए चक्कर में ना जा भैया। जोर करो, सही कहा था यार। तू गुस्सा हो ना यार, गुस्सा हो ना भैया। गुस्सा हो ना। बिलाई ना दाओ जाबो। काम एक नंबर। बीच में ना बोलो, हमसे बतवा ले हमने। तो अगर इन्हें बना लियो ना, ना बिलाई ना दाओ हो गया तो कहो, हम बनाए ना बिलाई ना दाओ हो गया। बता दियो हमें भैया। हाँ। कि इनके सामियाना के पीना पहले हमें बता दो। सामियाना ऊपर वाला? हाँ। अरे यार, सब लखनऊ में मंगाए हैं, नवा नवा। लखनऊ में मंगाए ना, मतलब, है। तो दिखाई दे, सब पुराने पुराने रखे हैं दुकानिया में, अंदरवा। तो? अरे यार, तू देखो यार, गजोधर देखो, सब टांगा है, लड़कियों पगलिया तो रे। तो ये झूठ कहा था? के? ये। वो झूठ नहीं, पिए है, तुम्हें ना दिखात है यार। तुम्हें ना दिखात है, कुल टांगा है, पुरान पुरान। पिए है या नहीं पिए है, मम्मी नहीं बात जान यार। हाँ? यार, बेइज्जती नहीं हो चाहिए हमार। हम तो भैया यार, बेइज्जती हो जाई ना तो तू चप्पल से मारो यार। चप्पल से मारो, ये काहे झटवा है तेरे पर तब? और ये देखो पहले। ये बेइज्जत हो गया तो बताओ आप, यार, हमार चेहरा ना देखो। हाँ। वो हरिया देखो। ना भैया, तुम्हें का लौकत है? भैया देखा रे मैलान, मैलान कुल। तब वैसे है ना, अरे जान यार, लियो। सब बाहरवा टांगा है, जोन पुरान होइगा, अंदरवा कुल धरा है। लेकिन ये सही कहा। यार लड़के कुल हमारा कुल झार झार रह दे आए हैं। एक चीज जान लियो, वैसे ना खो पान। अच्छा, ये बताओ, तू बनाया हुई ना? बना ले भैया, 20,000 लीस यार। भाई? हाँ। तो देखो, ऐसा है, 20,000 जैसे इन्हें दिए थो। तो नहीं बेकार चलवा लियो, बनाए तो लियो भाई, क्या हो? बार बयाना तो ना दिया भाई। तो हल्के में लिया तो जोधर कहीं है। बार बयाना तो ना दिया भाई। अब ही ना दिया ना, बता दिया भाई। ए भैया, है तो ना दिया हाथ जोड़ी भैया। हाँ, ने बिलाग ना आधा हो जाबो, हमें यार, कहता तो हो। जोधर तू यार, एकरे बात मान जाए बात। हम जा भाई। हैं? बिलाग ना आधा हो जाबो। ये रहते ना है यही लकौम यार। भले ना यार, यहाँ का बहुत बढ़िया पहचान है भेवा का। ये ऑटो चलाई थे भैया। ऑटो चला रहे रे। वाह, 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 ठाड़ी बाहर यार। अरे यार, ये बात को सजाई माना करो। मार आया है 70 वाला यार, तू बात नहीं पिए हैं, लाड़े पिए हैं, लेकिन सही अरे यार, तो हमार, तो हमरे बती अपना भरोसा, उनके हम नहीं भरोसा है अब। जब वो बेचारा टेंशन में कहा, तो हमरे बेइज्जत कर दियो यार। भैया। तू ही टेंट हो यार। ए यार, देखो, दिमाग ना दिखाओ यार, बेकार में। तुझे हम कही थे कि हाँ, कौनो नुकसान ना होई, कौनो कमी ना होई, तो तू व्यवहार में आना, व्यवहार में तो गांड मरवे रहे हो। तो विश्वास हो तो बनाओ, नहीं जाओ भागो। सीधा बोले हो। अरे यार, सुनो, दिमाग ना झगड़ा ना करो। अरे यार, तू झगड़ा करवाए देबो यार। अरे धंधा वाले हो, सुनो यार भैया, झगड़ा धंधा वाले कौन हो? हम टेंट वाले हो, धंधा वाले हो? ना भैया, हाँ, है मतलब टेंट वाले हो तो धंधे वाले हो। अब तू चला जाओ यार, अब तू चला जाओ यार। चलो ठीक है, हम जाई तो भैया, जा भागो, हैं? चलो ठीक है, तो तुम मिला लियो। हथवा तुमसे कहाँ मिलाई यार? अरे मिला लियो बाजी यार। जब मने ना मिला तो हथवा कहाँ मिलाई? चलो ठीक है, हाँ। चलो भैया ना। अरे जाओ यार, हाँ, ठीक है। जाओ। अब तो हर जमी तो बना लियो। अरे तू जाओ यार, तो कोनो बात ना है। जाओ, जाओ, लड़का से हमें सोटा ना बनवाओ यार। देखो भाई, हमरे बात ही भरोसा हो बनाओ को तो बनाओ, और नहीं जाओ दूसर दुआरी देख लियो। तो कहो। हाँ। वो झूठ बोल के गा है, तू का तो पिए है। अरे यार, पियायल मनई तू बाती भरोसा कर, भरोसा करी है। तब जाओ, तब तू वैसे जौन आदमी दारू पिए रहता, बहुत सही बोलत है। हाँ, सही बोलत है। और चूतिया तो रहा नहीं, तुहे लगा हुआ रहा। हम चूतिया हन ना कि तू हाव। अरे यार, तोहार दिमाग खराब है यार, तू चूतिया। तू कैसे कह के गया यार? के? वह। अरे यार, तो हमें चूतिया कहबो यार। कुछ ना, हम तोरे यहाँ सट्टा ना बुक। ऐसे सुनो यार, ऐसे सुनो। पिए रहा उ, ओके बात ना माना करो। पिए रहा अब नवा नवा सामानवा आवा है, हम ही ले गए ना, दे के आए न ओकरे घरा। तो ठीक है, बुक तो कराए रही था। और जो कहूँ गड़बड़ हुए भैया लबेड़ू, जहाँ ना लबेड़ू है, क्या लबेड़ दे ओकरे यहाँ। और जो कहूँ गड़बड़ भाई। बनवा लो यार, कुछ 2-3 हजार कम हो जाए। तू जनबो। अरे यार, हम सट्टा ना बांधब यार, बस यही मेरे धमकिया, धमकिया। हेलो, ए, फाड़ दे इनके, फाड़ दे पूरा। जाओ, जाओ भैया, तू जाओ, तोहरे तो गहकी बहुत आवत है। जा, बहुत टेंट है, हमहू मिले। अरे जा यार। हाथ ना दिखाए हो। जा यार, बहुत हाथ टेंट है, दिखावत है यार, जाबो। बहुत है टेंट है, वाली भाई तोरे। आज क्यों खाए 3 रुपया के? पैसा ले लो 3 रुपया, इधर टेंट का मूड देता है, बह जाता है यार। का भाई, का भाई? अब चला जाओ, चला जाओ। हाँ, जाई है। हाँ, जाओ, जाओ, भागो। हे, धर कुल कुर्सी उर्सी रे। धरो, धरो। चलाओ, ते बोहनी ना बट्टा चला है, पता नहीं कि वही में फिरता है। धरो कुल कुर्सी उठाए, बंद करो दुकान उकान।